आओ, आओ भैया, बाबू, दीदी, बहिनी लोग, आओ मैडम लोग, आओ, हमारे दुकान से ताजी ताजी मिठाइयाँ ले जाइए। नए साल का ऑफर चल रहा है भाई, ऑफर चल रहा है। 1 किलो के साथ 2 किलो फ्री, 1 किलो के साथ 2 किलो फ्री। नया ऑफर, आइए, ले जाइए। रस्ते का माल सस्ते में, जल्दी आइए, नहीं तो बिक जाएगा। बिकने की कोई गारंटी नहीं है, पाओगे नहीं तो पछताओगे, पछताओगे भैया, बाबू, दीदी, बहिनी, मैडम लोग, पछताओगे। हाँ, ले जाइए मेरे दुकान से ताजी ताजी मिठाइयाँ, जामुन, गुलाब जामुन, कलकत्ते वाली मिठाई, फरामंद वाली मिठाई, दिलखुश वाली मिठाई। अरे, हमारे यहाँ हर प्रकार की मिठाइयाँ मिलती हैं। आइए बहन जी, आइए, ले जाइए हमारे दुकान से अच्छी अच्छी मिठाई, ताजा ताजा मिठाई। खाओगे तो नया साल में दिल खुश हो जाएगा। हाँ, दिल खुश हो जाएगा। भैया लोग, मिठाई कैसे दे रहे हो भैया? अरे बहन जी, ले लीजिए, सस्ता मिठाई है, सस्ता। आप इतना सस्ता मिठाई किसी की दुकान पे नहीं पाओगे बहन जी, किसी की दुकान पे नहीं पाओगे। और ऑफर भी चल रहा है, 1 किलो पे 2, 1 किलो पे 2। ई का कहत है भैया, 1 किलो पे 2? मतलब 1 किलो मिठाई लेब तो 2 किलो मिठाई देबे और? अरे नहीं नहीं बहन जी, मैं बोला हूँ कि 1 किलो मिठाई में दो पीस मिठाई फालतू मिलेगा। का कहत हो भैया, 1 किलो मिठाई पे दुइये पीस मिठाई? हमरे कनवा में सुनान रहा कि 1 किलो मिठाई पे 2 किलो मिठाई फ्री, 2 किलो मिठाई फ्री। और भैया बाबू, काहे इतना धोखाधड़ी वाला काम करत हवा बाबू? अरे नहीं मैडम जी, आपके कान में ऐसा सुनाया दिया होगा। हाँ, मैं तो ऐसा थोड़ी ना कोई पागल है कि 1 किलो मिठाई में 2 किलो मिठाई फ्री देगा। अरे, 1 किलो मिठाई में दो पीस मिठाई उतनी ही ज्यादा हो रही है। अच्छा, ई बताओ भैया, ई उजरका वाला रसगुल्ला कै रुपया किलो बाटे भैया? अरे मैडम जी, 500 रुपया किलो है, 500 रुपया किलो। अब भागा दादा, जरती पर जा, 500 रुपया किलो। हाय रे दादा, ओसे बढ़िया हम बतासा लेके नाई खाइ लेब, बाँट लेब गउँवा भर। इतना महँगा मिठाई हम जा बाँटे, बाप रे बाप। नया नया साल के दिना भैया बाबू लोग तोहरा सब इतना महँगाई करे है दादा। मने ही इतना कम आज कमाइ लेबा तो अमीर होइ जाबा, राजा बन जाबा। जा भैया जा, मने नया साल नाई देख्या जा। अब बाटू हमारे जिज्जी तौन कहत रहिन ना, 1 किलो मिठाई पे 2 किलो मिठाई फ्री। अरे दादा, करेजवा निकल जाई इनके सबके की रही। मने 1 किलो मिठाई पे सिर्फ दुई पीस मिठाई चढ़इया आए। अब 500 रुपया किलो दादा किए ली, चला हमारे जिज्जी जरूरत नाई है लेवे के। नाई भैया, अबहिन तो कहत रहे 1 किलो मिठाई पे 2 किलो मिठाई फ्री है, तो काहे कहो भैया, काहे कहो? हे मिठाई वाला, तू का अपने आप के समझत है, हाँ? तू का अपने आप के समझत है? हमरा सबके चूतिया बनाइबो, हाँ? हमरा सब मूरख है, हमरा सब बहिर है कि सुनाई नाई देत बाटे, हाँ? कहत रहे चिल्ला चिल्ला, "बहन जी आइए, ले जाइए, हमारे दुकान बहुत सस्ता मिठाई है, ताजा ताजा मिठाई है, 1 किलो पे 2 किलो फ्री, 1 किलो पे 2 किलो फ्री।" और यहाँ के आते कैसे आपका रूल चेंज हो गया भैया, हाँ? कैसे चेंज हो गया? मिठाई वाले भैया, अब बस 100 नंबर पर फोन लगाएब ना, आई पुलिसवा, अब पिछोड़ा पर दू दू सोटा दुनू जन के धरी ना, हाँ, पूरा पूरा रेट के भाव ना कुल तोहरे सबके बिगड़ जाई। हाँ, धोखाधड़ी वाला काम वही दिन से छोड़ देबा तोहरे सब। का कौनो त्योहार ना आ जाए, तोहरे से एकदम चिर्री बार देते हैं। लागत सोना हुआ का खा के हमरे देह में पूरा सोना सोना भर जाई, हमरे सब सोनहटा कलर होइ जाब। अरे नहीं बहन जी, माफ कर दीजिए, माफ कर दीजिए, पुलिस वालों को मत बुलाइए बहन जी। आप जितने में कहोगी मैं उतने में दूंगा बहन जी, माफ कर दिया, ऐसा काम मत करिए बहन जी, प्लीज। हमारे बच्चे बीवी के बारे में सोचो बहन जी, हमारे बच्चे बीवी बिला जाएंगे अगर हम जेल में चक्की जाके पीसेंगे। बहन जी, ऐसा मत करना प्लीज बहन जी। तो एकरा पहिले नाहीं सोचे के रहा, ई कुल कहे से पहिले नाहीं सोचे के रहा कि ऐसन केहू काम कइ दी, 100 नंबर बुलाए दिए तो जाबे जेल में चक्की पीसा मा, तब तोहरे बीबी बच्चा नाहीं याद आवत रहे ना। अब याद आवत है बीबी बच्चन के मुँह हाथे बचे के मारे दहिजर का पूत है। फिर धोखाधड़ी वाला काम करबे रे दहिजर पूता, फिर करबे? अरे नहीं नहीं बहन जी, अब नहीं करेंगे, छोड़ दीजिए बहन जी, अब आप कुछ मत बोलिए, आप जो कहेंगी मैं दे दूंगा, लेकिन बहन जी ऐसा मत करिए। चलो ठीक बा, आज तो बच गया दहिजर के पूते। नया साल के दिन रहा, बचाए देहेन, पुलिस के 100 नंबर नाहीं बोलाए ना, नाहीं तो बोलाए होए तो ई पिछोड़ा जब धरत दू चार सोटा ना, तोहरे सबके जितना कुल अकिल बाटे ना, कुल बाहरे आ जात, हाँ बाहरे। हाँ मोर बड़की जीजी ठीक करू, अरे इनके सब ऐसा नाहीं मनतिन, हाँ। अरे 420 वाला काम करतिन, 420 वाला, बस 420 में फंसाए दे, जिंदगी भर वही चक्की में, वही जेली में आटा पीसिहैं, हाँ चक्की पीसिहैं जेली में। हाँ बड़की जीजी, काहे नाहीं 100 नंबर फोनवा करू, हाँ काहे नाहीं करू, लेके जातिन दहिजर के पुतवा का। मने हो देखा मिठाई में केतना चिर्री लगाए हैं, और चिर्री के चिर्री एक के दुई 420 करत हैं जीजी, और 420 में फंसाए दे ना, जेली में जिंदगी भर चक्की पीसिहैं, हाँ मेहरारू लड़का भुलाए जइहैं। अरे नाई ललकी, देखन है, कुछ सोच के रोकन है, हाँ, कुछ सोच के अपन गुस्सा कंट्रोल करन है। कहन नया साल के दिन है, का करे हंगामा करे जाई, हाँ, नहीं तो राम जाने आज का तो यही दोनों जन के बेइज्जत कर दी, हाँ, बेइज्जत। चल ललकी देखन है, चल, यह दुकान पे तो हम बिल्कुल नाई लेब, हाँ। चल कहीं बतासा ले लेब, नाई कुछ दूसर ले, लेकिन धोखाधड़ी वाले इंसान से हमें सख्त नफरत बा, हाँ, सख्त। चल ललकी देखन है, चल यहाँ से। हाँ, चला, चला, हमारी जिज्जी, यहाँ हमें नीको नाई लागत बाटे, दोनों मिला के देख के, अइ कुल मिठाइया काइन कवन मेर के खुलता पुलता धरे है ना, नहीं तो।